अकेले ते बैठ के। अरे बहिनी, तोहार बुआ आज फोन करे रही, मारे मुँह के नाते बोलावत रही, कहत रही, "भौजी आओ तनी घूम टहर जाओ हमरे घरा।" तो उहे उनसे बतुआत रहेन आए के। यहाँ के ना जानती तोहार बुआ कि हमरे जीव के कितना जंजाल है, कैसे ही कुल जंजाल छोड़ के चल गए हम घूमे टहरे। ये अम्मा, तब चली जा, जा घूम टहरिया तनी बुआ किहाँ। अरे अम्मा, हम जौन कमवा खतिया रहे, उ तो हम भुलाई गए ना। ये अम्मा, हम कही थे ना, हम जाई था अपने घरे, हमरे घर से फोन आए रहा, कहा था कि चली आओ। कहाँ चल दियो, कहाँ? केस घर दुआर, कहूँ ना जाए के है। जब कुल कार कइ लियो तब जायो। बताओ, यहाँ भैंस उस लागत है, दूध दिया थी, पिया थी, वहाँ से आए कौन में रही, चले भर के दम नाई है, टिटहरी टांगे से रही। तनी भर खाए पी के हरियाने तो हम बेच दी वहाँ जाए, फिर से टिटहरी टांग बने खातिर। ये अम्मा, हमें अब जाए दो, अब ना रुको, नहीं तो हमरे बूढ़ा तू जानते ही हो, साल भर से ही पड़ी हन, करकच करे लगी हैं। जब तक बीमार रहन तब तक यहाँ रहन, अब ठीक ठाक हो गए ना अम्मा, अब हमें जाए दे तू हमरे घरे। चाहे करकच करे, चाहे जौन नहीं तौन करे, 1.5-2 लाख रुपये तोहरे में लगा देन दवाई करावे में। चाहे करकच करे, चाहे झगड़ा लड़ाई करे, इतना ही मोह माया रहा तो काहे ना दवाई दर्पण करन, काहे यहाँ भेज दिहिन? अब ठीक हो गए, इनाई कहा था कि करवा कर ले तब चली जाब। मार भतरासिन भतारे वाली हो गए, कहूँ ना जाओ के, हाँ, जानू कि नहीं? जा अपन काम कर, जा, जौन होई तो हम निपट लेब, जा। ठीक है अम्मा, जाए के हम इन्हा कह दे कि हमार अम्मा अभी नहीं पठई है, हमार तबीयत अभी खराब है। गुस्सा हो ना अम्मा तू। हाँ बहिनी, जाए कह दे, जा। तनी और ठीक ठाक हो जा, मोट टाट हो जा, तब चले जाओ अपने घरे। बिटिया हो तू हमार, कहूँ जिंदगी भर तू हम नहीं रख पाए, तोहर गुजर बसर हम नहीं कर पाए। जाए तू अपने घरे ही है बहिनी, तनी देहे आगे हो जा, खा पी लो, मोटा जा, तब जाओ अपने घरे अपन आराम से। वहाँ चल जाबू तो कौन चीज के सुख रही तू, कौन चीज के? ये बहिनी, हमहू सोचन कि हमहू चल जाए अपने घरा, हमरे टकलुआ के बप्पा आई यहाँ कमाई के। कहत रहे चली आओ घरा। अब कैसे अपने माई से कही, कहूँ हमहू के ना मना कर दे अब्बा। का हो गया चमेलिया, तो का ते काहे सोचाई गया है? ये अम्मा, कहत रहे हम ना कि कौनो बढ़िया साग वाग बना, वह दलिया भत्ता तरकरिया भौजी बनाई खाई देते, तनिको नीक नाई लागत है, रोज रोज वह खात खात जो कच्चाई गया है। तो अम्मा तनी साग वाग बनवा, हरियर सब्जी खाए जाए, कच्चाई गया है वह सब्जी खात खात, तनी नीक से बढ़िया से चटकारे साग बनवा, दाल भात साग। ये बूढ़ा, तू यहाँ बैठी हो? कब्बे से ललकी दखिनाही भीतर बैठ के अगोरत है ना कि का बनी, का बनी, बड़की जिज्जी का बनी? का बनी बूढ़ा तब खानवा में? बताओ, नहीं तो बाद में झगड़ा करो, बोलबू कहबू हमसे बिना पूछे बना दियो। ललकी दखिनाही ये कहे कि जाओ बूढ़ा से पूछिया, जौन बनावे के तौन बता दे, अबिन बना दिया। नहीं तो बाद में हम चूल्हा बारे नहीं जाबे, एक तो हाली बरत नहीं है चूल्हा उल्हा। गैस तो भरावे के नहीं है, चूल्हा में बनवाइबू, तो कहीं जा पूछिया ही लगे बना दी, नहीं बाद में हम बनाए बनाए नहीं, चाहे केहू खा चाहे ना खाए। रोज रोज दाल भात सब्जी है बनाई खाई देथू, नीक नाई लागत है। कि नाई कहती कि जाई तनी साग वाग खोट लाई, बढ़िया से चटकारे बनाई। अब इनके कुल गाँव के मेहर गए ही ने, तोरे सब यहाँ पंचायत करत जातू नहीं, थोड़ थार खोट लाऊ सगवा। दाल भात बना लिया है, साथे बना लिया सगवो, खावा जे खूब बढ़िया चटकारे। जाओ खोट लाओ, जाओ जल्दी से। बताओ, हरा साग सब्जी इतना महंग है, जब फ्री मिलत है साग, तो जाओ खोट लाओ, जाओ खोट लाओ। आखिर घर सत्यारे पंचायती करत रहा थू, आज साग लाई तब्बे बनी, नहीं तो खाना वाना बनी नहीं जानी, जाओ खोट लाओ। हे भौजी, चलो पकौड़ी बनाओ, गरम गरम चाय बनाओ, दूध वाला मस्त के, उहे खावा जा। ढेर फरमाइश ना करो सब जनी, होटल में नाई बैठी, घरे ही चूल्हा बार के घर पर फरमाइश 50 नाई के पूरा कर पाई, जानी? चाय के कह दे ललकी दखिनाही से दाल चावल रोटी बना ले, तो साग वो खोट के आई तब बनी, नहीं तो नाई बनी होनी। तब तो हरे तीन जनी खाए भतार काटो लोग कुल खाना, और केहू खाई वही नाई जानी। जा तो नहीं खोटला सगवा एक मुठा, अरे कितना टाइम लगे, जा तीनों जनी खोटला बस जल्दी सही जाई। जा खोटला साग तब तो खाना बनी, नाई खोट के लाइबू त चूल्हा वाला फोड़ फाड़ के धई दे, खाना बनावे नाई देब, आगी पर ही नाई दे तनिको। ठीक है बूढ़ा, जाई था हमरे खोटे तीनों जनी, ज्यादा रोब ना देखाओ, तब तक कही तो अपने बिटिया से दाल भात रोटी बनाए के रखे रही हमरे बले के आए तो साग खोट के। ये अम्मा, देखत नाई भौजी लोग के, कैसन हमन के काम अढ़ाई दिया थिन करे खातिर। मनो बताओ ले हाल के दिन भौजाई आसत हमरे जाई चूल्हा बारे, हमरे ना जाब चूल्हा बारे, अम्मा हमन के नहीं मन करत चूल्हा वाला बारे के, नहीं जाब। भतार काटो लोग, सुखवार हो गए, चूल्हा नाई बरू रहे तो का खाबू का लीलबू। जा चूल्हा बारो, दाल भात रोटी बना तो दी, तुम्हारे साग खोट के ले आई है, जाओ। ज्यादा हमसे बहसबाजी करो ना, जाओ चूल्हा बारो, जाओ। बूढ़ा भतार काटो का सोचे कि मने हमरे सब सगो खोट के ले आओ, खाना बनाए खाई दिया। इनके बिटिया एको काम करे ना चाहते, खाली भर भर थरिया नीक नीक के लीले चाही। चलो बढ़िया काम पे लगाई दी हम, चल हम करे अब बनावे। जाई ललकी दखिनाही बुला ली, वहाँ जाई बैठी रहो आराम आराम से खोटब, लेके आई ओकरे बाद छौंक दे, होई गई जल्दी। साग में कितना टाइम में लागत है। तोहरे दुनो जनी के अलग से कहे पड़ी का? खड़ी खड़ी मुँह ताकत थी दुनो जनी। जा, जा, चूल्हा वाला बार का दाल भात नहीं बना सकत हूँ, इतना नहीं कह सकत हूँ तोहरे पसंद। चल ले दीदी, चल। रेलिया से उतरे जहाजिया पे चढ़ गए, कब हो अइबे करिहना, हो कब हो अइबे करिहना, हो कब हो अइबे करिहना, हमरा पिया परदेसिया, कब हो अइबे करिहना, कब कबहु अइबे करिहैं ना, हमरे पिया परदेसिया कबहु अइबे करिहैं ना। अरे बड़की जिज्जी, चलो हाली हाली, गाना वाना बाद में गायो, ना तो करमुआ के सगवा केहू और खोर ले जाए, कुछ मिलबे नहीं करी हमन के। चलो अच्छा, चलो चली थे, चलो। ये जिज्जी देखा चुका था सुंदर सुंदर कितना कुल साग है। अरे एक तो हंसिया से काटे लागे कि हंसिया से काट के लेके चली जाओ जल्दी से। अरे जिज्जी, भले कहा कि बुढ़िया कह दी साग खोटे के हमरे चली आए, नहीं अपने सब जानी नहीं पाए थे, साग नहीं खाए गुना इतना बढ़िया बढ़िया। हाँ जिज्जी, हमरे सबके तो पते नहीं रहा कि इतना कुछ साग है। नहीं तो हमरे लई जावा जात, खोट खोट खावा जात, सब्जी बचत हमन के। ये बहनी, हमहू रोज आए थे खेते में इतना घास वास छोले, लेकिन हमहू नहीं देखेन कब्बो। बताओ, इतना कुल साग है, हमरे सबके पता है ना, तब्बे तो चटकिलिया लेके जाली खोट खोट, लेकिन हमन के बतावे नहीं। अरे ललकी दखिनही, जल्दी जल्दी खोटे ले, नहीं अपने गाँव के मेहरारू हो जान पाए ना, कुल हुल्लर कइ दिया, हुल्लर है, सपना हो जाए फिर सगवा। खोट ले हाली हाली ढेर कुल ले। तीर खाई ही नहीं यहाँ गाँव के मेहरारू, कि तनिको बचे न दिया, आँखें लगावे के नहीं बचे दिया यहाँ खेतवा में। यहाँ ते खोट ले हाली हाली, केहू से बताया तो ना। हे दीदी, कौनो गाना वाना सुनाई तू तनी। हे ललकी, आज तही सुना दे रे, तोरे मस्त सुनेली। सुना दे ललकी, गाना सुना दे। पिया पौते नौकरिया गढ़ावे झिलनी, ओ पिया पौते नौकरिया गढ़ावे झिलनी। सास के नहीं भावे, ससुर के नहीं भावे, सास के नहीं भावे, ससुर के नहीं भावे, न भावत है टोला पड़ोसिन के, न भावत है टोला पड़ोसिन के। पिया पौते नौकरिया गढ़ावे झुलनी, ओ पिया पौते नौकरिया गढ़ावे झुलनी, गढ़ावे झुलनी, हो गढ़ावे झुलनी, पिया पौते नौकरिया गढ़ावे झुलनी, हो पिया पौते नौकरिया गढ़ावे झुलनी। ये चीज, चलिए अब घरा चला जा, का पता हमरन के खाना बनावे के पड़े। नंदिया भतार काटन के कौन भरोसा, का पता सुत के मोबाइल चलावत है, नहीं भतारे से बिजी हुए, बतुआत हुए। तो उनके सबके भरोसा ना करो जिज्जी, चलो जिज्जी, चलो ना देर हो जाए, इतना सगवा बहुत है। हाँ जिज्जी, ललका जिज्जी सही कहा तुम, चलो चला जा घरा। हे बहन रे, रुकी रहो, थोड़े सा हम और खोट ली, हमें साग भात बहुत ही नीक लागत है, तनी और खोट ले, सही रही तो दो चार दिन खाब चटकारे अपन साग भात। ए जीजी, अगवा देखो, बड़ा पिछवा देखो, बनहला सुअर। अरे जीजी, देखो अगवा। ए दखिनही भतार काटी, खोट लेवे सगवा, हमें मजाक ना करब हिन। अरे हाँ जीजी, सही में बनहला सुअर बाबा तोहरे अगवा पिछवा। कहीं दखिनही सही कहा थी जीजी। अरे भागो जीजी, भागो जल्दी से, नहीं अब बनहलवा खाई ली तुहा कुरुर मुरुर, कुरुर मुरुर। अरे जिज्जी भागो, भागो हमार जिज्जी भागो, जान बची तो लाख में पाए जिज्जी। अरे भतार काटी ने, तोरे तो सही कहा थे, देख सही में आइगे बनैलवा। अरे ललकी दखिनही, बनैलवा कहाँ से आई गई है? इतना मोटा हम तो है ना, भागू नहीं पाई में से। अरे ललकी दखिनही, हमें बचा ले रिया, हमारे अगवे खड़ा है, अब्बा हमें खाई ली दादा। अरे मोरे भैया, जिज्जी मर गए, सुअरवा खुद का काट ले गए, हमार जिज्जी मार डारी आज ना छोड़ी। अरे राम हो, अरे भगवान हो, बचा लियो। अरे दादा हो बाई, अरे जिज्जी बनैलवा आज खाई ली हमें, बचा लो जिज्जी हमार, बचा लियो। अरे जिज्जी, आय पेटे वटवा फाड़ दी बनैलवा, छोड़ी ना आई हमर के। अरे जिज्जी बचा लियो हमें। साग साग बूढ़ा भतार काटो रटत रही, सागे बिना मरी जात रही, आज हमन के मरवा दी, आज छोड़ी ना आई बनैलवा खा ली हमन के। ए भगवान बचा लियो, बचा लो भगवान बजरंग बली बचा लियो, कौन गलती की सजा दे दे बचा लियो। अरे मोरे मैया रे, ललकी दखिनही, खुदवा जैसे अनन के मीठा था तबे कुल पिया था, आज अतिया भोरिया फाड़ दिया हमन के, जिंदा आज छोड़िया कोले। अरे बाप रे बचा लियो, क्यों जरे आज पेटवा वटवा फाड़ दिया, अतिया भोरिया निकल जाए, जब इतना दिन से ये बनाए रहे ना, आज कुल मसुइया खाई लिया न रे। हे बनैला महाराज जाओ, काहे जिज्जी खाई लिया थो? तनी जिए देओ मुँह के, जाओ, अब बहुत खून पी लिया हमारा, जाओ सब जरी ना, अब छोड़ दे, बख्श दे हमें।